सुबेरहिन एक जने चला गए, कहूँ देखातो नाहीं ना। हम कब से हेरित हन, अब पता नहीं कहाँ चला जात हैं। हमें तो इनके कौनो बातें नहीं समझ में आउते, ना बताए के जाएँ। ये हम छटपट छटपट करा करी कि कहाँ गा हैं, कहाँ नहीं गा हैं। अरे पहिले मेहररुए रहत रहिने, सबके पतोहिया तब्बो रहत रहिने, लेकिन यह मेर केहू क हाल नहीं भय है, जौनी मेर हमरे गाँव होती है। अरे कुछ कहे लायक नाय बा, पूरे गाँव के बेइज्जती होती है और कुछु नहीं, नाक कटाए लिहिस आए के हमरे गाँव मा। का भा हो? अरे काव भा काव, कुछ पूछो ना, काव नहीं भा। अरे बतउबा ना तो जानब कैसे? अरे जौन अबहीं घेर्राऊ अपने बेटौना बियाहवा किहिन अगले महीनवा मा। हाँ। वनही पतोहिया के बारे मा कहित हन। भाग गए का? अरे भाग नाय गए उ। अरे उ एकदम आतंक मचाए बाटे। आतंक? और का? मतलब? अरे अपने सास का, अपने ससुर का, अपने नंद का, अपने बुढ़ऊ का लतनौ मुकनौ, लतनौ मुकनौ, अब कणियावती है वही दुअरवा पे। हाँ। और का? कौन बिटिया हुआ बहिनी मायो? अरे दुनू हथवा गटैया पकरे, आ यकवा लतवा सिनवा पर धरे, आ बरवा खोले, पूरा चुरैली के एकदम रूप धारण कइ लेहे बाय। अरे जा, उ नकटिनी बा। वही चीज हम सोचित हन, तू इतना बढ़िया मिल गयो हमका, आज तक हमार तोहार लड़ाई झगड़ा नहीं भय। अब बताओ, ये काल काल के आइन चुरैली के एकदम रूप धारण कइ लेहे बाटिन। इतना संस्कार हम पाए ही अपने नैहरे मा, उ संस्कार थोरो भूल जाबे हम? नहीं, नहीं, ऐसे रही तू हमेशा आए। हाँ, सुबेरवा उठे कहाँ चला गए रहे हो? अरे वही चौराहवा पे गा रहे ने, सब वहीं मिल गए हैं। और एक ठी, हाँ, सब बतलात रहे, एक ठी योजना आई बा, लेकिन अपने सबका मिले ना वो। अरे जुगाड़ लगौतिया मिल जात तो ठीके रहा। वो मेहररुअन के मिलती है, हमका मिल न पाए। और तू उ योजना के पात्र हौ नाय, और तू ई योजना पाउबे न करबू। उ योजना सिर्फ वही घेर्राऊ पतोहिया पाए सकत पूरे गाँव में, बाकी केहू पाए ना। ओकरे में ऐसा कौन खूबी है? अरे है, उ असल में कुछ पर्सनल आवा बाटे। उमा लिखा बाटे कि जेके मेहरारू एकदम चुड़ैल के रूप धारण कइ लियत हुए, लड़त झगड़त हुए, वही के मिले। अब उ चुड़ैल तो पूरा लागत, लेकिन तू चुड़ैल कौनो एंगल से लगबे नहीं करती हो, यही मारे तुहैं मिलबे न करे हो। बताई, हमें मिल ही नहीं सकते। No, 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 no. देखो, हम कौनो चुड़ैल से कम हन? एकदम तो सेम चुड़ैल लागती हो। काहे? कौनो कमी देखातिया, नहीं लागती हन चुड़ैल का? नहीं, नहीं, एकदम तू चुड़ैलिन खान लागती हो एकदम। मोबाइल दियो आपन तो। हाँ, फोटो खींच के भेज दिया। हाँ, तुरंत। हेलो। अरे, पहिले कहेन तुम्हें फोटो खींचे का। अरे, पहिले फोनवा करे तो दियो। हेलो। अरे, सासू अम्मा पाए लागी। सासू अम्मा, यस है, हम तोहरे बिटिया भाई तलाक लियत हम। काहे? अरे भाई, इंसान इंसान के बियाह होत है, तू चुड़ैली से बियाह कराए दे हो। हम इतना दिन हमरे साथे रहत रही, हमका नहीं पता रहा कि हमार बियाह चुड़ैली से होइगा बाटे। हाँ, हम तलाक लेब हम। या तो आओ अपन बिटिया लेके जाओ,